सोचा फोन बंद किहे हैं, अब हम सीधे उनके घर का जाइत है। बहुत चूतिया बनाइन हमका, अब्बे हम उनका बताइत है। उठावा गुस्सा मा मोटरसाइकिल, उनके घर का आइ गयन। किस्मत हमार साथ देहेस, हम उनका घुसत भुसैलम पाइ गयन। और मुड़के देखिस जब ऊ हमका बड़े जोर से मुस्कियान, छोड़ देहेस हुएँ पर झउआ और हमरे ओर निरान। पहुँचते बोला, लल्लू भइया, अब तूसे हम का बताई, बचपन के दोस्त हो तू हमार, अब तूसे हम का छिपाई। आइते रहन खुटेहना चौराहा हम कि लड़िकक पेट पिराए लाग, देख करेजा काँप जाए, यह मेर ऊ लड़िका हमार चिल्लाए लाग। अब जुट गे मनई सब गाँव के, टोला पड़ोसी आइ गे, जस बादर छाई जात है, वस मनई गाँव के सब छाई गे। मचा गाँव मा कोहराम, घर भर सब चिल्लाएँ, तू यार जहाँ तक देखत हो सब मनईन मनई देखाएँ। तब कौनो मेर डॉक्टर चड्ढा का हम कइके फोन बुलावा, साँच कहित है यही वजह से खुटेहना हम नाय पहुँच पावा। अब अफसोस हमें है बहुत ही के खुटेहना हम नाय पहुँच पायन, दोस्त हमें तू माफ किहो, दुख हम तुहें बहुत पहुँचायन। और संझा के बेर खड़े हन या जो बोलित होए झूठ तो मर जाई, जो एक्को बात होए झूठ तो जर से आज उखर जाई। अब सुन के उके ही राम कहानी दिमाग हमार चकराइ गा, गुस्सा तो हमरे बहुत रहा पर गुस्सा सब हेराइ गा। जैसे हम बोले खातिर मुँह खोला, ऊ कहिस, अत्ती जून तू लल्लू भइया वापस जाओ और काल सबेरेन आए के तू पैसा आपन लइके जाओ। कहिस कि और हम बताई लल्लू भइया, तू ना आयो, 10 बजे तक हम पैसा तोहार भेजाए देब, हमहूँ का जबान के हन पक्का आदमी, काल तुहें देखाए देब। अब सुन के उके बात ई सब हमरे मुँह से कुछ नाय निकरा, कहे तो मन बहुत कहे पर बोलेन उसे खाली हम अतरा कि आज तो कौनो मेर शराफत से हम तोहरे द्वारे से जाइत है, काल पैसा पहुँच जाए 10 बजे तक, इका तुहें बताइत है। अब फिर बोला ऊ रिसियाउन, लल्लू भइया, अस बात है तो 6 बजे अइबे, और तुहूँ का सोचिहो पैसा दे खातिर, तू का जब खटिया पै से हम तोरे जगइबे। और तौले बादर गरजत देख के स्टार्ट कइके मोटरसाइकिल चल दीन, दोबारा आवे के ना पड़े भइया, चलत चलत उसे हम कह दीन। अब चलतो दीन हुआँ से, अब सोची बप्पा से का बताई, करम खराब रहा जो दीन उधार, अपने पैसा माँगी दर दर ठोकर खाई। अब सोच विचार किहे रही और मोटरसाइकिल चलाई, दिमाग यही धरे उठावे, बप्पा का कैसे समझाई। और जैसे सुन पइहैं ऊ लीला, 50 बात हमें पकड़इहैं, मारे गुस्सा के पी पी पानी हमहिन का गरियइहैं। और तौले गड़गड़ गड़गड़ बोला बादर, कुछ बूंद बुंदियान, चमचमाई के बिजली चमकी, बहुत जोर से गड़गड़ान। लागे चिर्री गिरी कहूँ है और अब की हमरेन पर गिरी, दूर दूर तक है सिवान, अब ई मौसम मा हम का करी। अब बरसे बादर, चमके बादर, वही मा मोटरसाइकिल चलाए रही। आज बचाए देव जान हमार, देवता भवानी मनाए रही। झर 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 बरसे पानी, चट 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 आँखी मा लागे। अतनी तेज चले हवा कि मोटरसाइकिल नाही भागे। भीगत भागत कौनो मेर अपने घर का वापस आयन। बंद रहा घर के पल्ला, जोर जोर से गोहरायन। दौड़ के आए बप्पा हमरे, जुरते पल्ला खोलिन। कैसे भीग गयो लल्लू भइया, हमसे वह सबसे पहले पूछिन। हम कहा कि बप्पा, अब्बे हम कपड़ा बदल के आइत है, सारा मामला आज के हम तब हम तुहें बताइत है। अब जुरते बदला कपड़ा लत्ता और खाना मंगवायन। बहुत भूख लाग गए रही, दौरही मा खूब भर पेट के खायन। और खाते में यहाँ बोले बप्पा, लल्लू खाए के बाहर आयो, का भवा आज खुटेहना मा तू हमें अतरिन जून बतायो। हम कहा कि ठीक है बप्पा, खाए के तब आइत है, जौन हाल है मौके के ऊ सब तुहें बताइत है। और बना रहा कटहर के भइया तरकारी, तूरी और मुँह मा कौर धरे रही। का बतइबे बप्पा से, अब्बे मन मा सोच विचार करे रही। जब उठन खाए पी के सोचा यहरे चुप्पे सोई जाई, दूसरे दिन जब होए सबेर तब हम बप्पा से हाल बताई। अब हाथ धोई के सोचा घुसरी घर मा, तौले बप्पा कहि के लल्लू गोहराइन, एक लोटा पानी लिहे आयो, हमसे वह बताइन। अब डरकन मारे लइके पानी बप्पा के ठिर आयन, जौन खुटेहनम भवा रहा सब बप्पा से बतायन। सब सुन के कुछ देर तो चुप रहे बप्पा, फिर वह मुँह आपन खोलिन, कौन मेर बताई तूसे सबसे जौन जौन वह हमका बोलिन। कहिन कि ऐसा काम करत हो भइया, जी मा खाली नुकसाने होए, मुंगरे वाले मामले मा हमहूँ गे हन रोए। अब 5000 वसूले मा पता नाय कै हजार तू लगइहो, पहिले तो छूट गे रहो खाली थाने से, ई मामला मा तू पक्का जेल जइहो। हम कहा कि अरे बप्पा, वह कहिन चुप रहो बप्पा के नानी, बेशरम कहूँ के मरिगा है तोरे आँखे के पानी। और तुहिन एक देनदार हो जो 5000 थमाए दिहो, करम फूट गवा हमार, घर सब तू हमार बिलवाए दिहो। और दौरे दौरे तू घूमत हो, सब देखत हैं तमाशा ठाड़, तुहें पढ़ाउब लिखाउब हमार होइगा लल्लू भइया सब डाँड़। सबके धान बैठाई गा है यार, तू दौरत हो, अपने पैसा देक उधार, पीछे पीछे ऊके टहरत हो। अब ऊके चक्कर छोड़ देउ, ऊ झूठे तुहें बुलाई, जब 2 साल से नाय दिहिस तो अब तू का पैसा ऊ का दे पाई। अब कहिन कि अब हम बताइत है रंगीले ठिर, सुबेरे तू सीधे जाओ, हमार नाम बताए के उनसे 5000 रुपया उधार तू लाओ। अब ई सब सुन के भैया गुस्सा बहुत चढ़ा, उठेन चुप्पे चले आयन, पहुँचेन सीधे घर मा अपने, अंदर से कुंडी हम लगायन। और बहुत पूछेस मेहरुआ का भा, हम कुछ नाय बोलेन, बहुत हलाई डुलाइस हमका, हम मुँह नाय खोलेन। 10 बात वहू पकड़ाइस हमका, चुप्पे परे परे सब सुनेन। गलती ई मामला मा खुद है हमार, यही से हम कोई से कुछ नाय कहेन। और रात भर नींद नाय परा हमरे, सोची हुए सबेर तब जइबे, चाहे जौन होइ जाई, काल 5000 रुपया अपन वापस लइके तब अइबे। अब कौनो मेर कटी रात, सुबेरन मोटरसाइकिल उठावा, पहुँच गयन पछलहरे उनके, कुंडी उनके हम खटखटावा। अब बहुत देर तक खड़े रहेन, कोई बाहर नाय आवा, फिर जोर जोर से उनके हम पल्ला जब खड़बड़ावा, तौले एक आदमी जोर से बोला, "सबेरे सबेरे पल्ला खड़बड़ावत हो भैया बेकार, वह तो दुई परानी काल्हे चले गए हैं ससुरार।" ई खबर सुन के भैया हुए हम चकराए गयन, ई तो मुंगरे से है चालबाज, जी के झांसा म हम आए गयन। अब खड़े खड़े हुए हम भैया अपने मन मा ई ठाना, चाहे जौन होइ जाए, आज हमें है उनके ससुरार तक जाना। अब नाव पूछा उनके ससुरार के तो मनई दुबहा हमें बताइन, गंगवल होई के निकरेउ रस्ता सब हमें समझाइन। अब वही गुस्सा मा मोटरसाइकिल आपन हम स्टार्ट कीन। अब वही गुस्सा मइहाँ भैया मोटरसाइकिल आपन स्टार्ट कीन, सोचा समझा कुछ नाय, सीधे हम दुबहा क चल दीन। और जब पहुँचेन 2-3 कोस तब मोटरसाइकिल भकभकान। अब पहुँचेन जब 2-3 कोस तब मोटरसाइकिल भकभकान और खतम होइ गवा तेल जनो, ई सोच के जू हमार घबड़ान। एक तो वैसे भैया 5000 रुपया के अतना गम रहा और खोल के टंकी हम देखा तेल उमा खतम रहा। अब का करी हम भैया, खड़े खड़े सड़क किनारे सोची, सबेरे सबेरे देखाए नाय कोई, किसे हम पेट्रोल के बारे में पूछी। और लइके मोटरसाइकिल जब चलेन पैदर थोरिन दूर मा गवा पसीना छूट, ई देखो संजोग के बात दहिना चप्पल गवा पाँव के टूट। और चप्पल उतार के डिग्गी मा बांधेन, नंगे पाँव कोसन गाड़ी खींचा। तब देखान एक आदमी, उसे हम पेट्रोल के बारे में पूछा। उ कहिस, "आधा कोस अभी तू सीधे जाओ, हुआँ मिली छिटई के ढाबली, हुआँ तू तेल भराओ।" अस्तीन से पोछी पसीना, मोटरसाइकिल घिड़ियाए रही, सोच सोच के 5000 दोसवा क अपने गरियाए रही। अब भैया कम से कम आधा घंटा जब हम मोटरसाइकिल घिड़ियावा तब जाए के छिटई के ढाबली हम भैया पावा। हम कहा कि सुनो भैया, तनी पेट्रोल के रेट बताओ, हम हन थोड़ा जल्दी मा, 2 लीटर पेट्रोल तू लाओ। छिटई रहे बहुत तेज तर्रार, 120 रुपया रेट बताए दिहिन, जौले हम कुछ समझी कही 2 लीटर तेल में डाइ दिहिन। हम सोचा निकार के चुप्पे 220 रुपया हम दइ दी और पैसा नाई है हमरे ठिर, दुकान वाले से हम कहि दी। रुपया दे खातिर भैया जब हम जेबे मा हाथ डावा, होश हमार उड़िगा एकदम से, जब जेबे में रुपया नाई पावा, जब जेबे में रुपया नाई पावा।